झकोरा मारई झुलनी, साड़ी लहराई हो, झकोरा मारई झुलनी। हाँ दादा, दौड़ला चली, जने हाली पहुँची। हे झकोरा मारई झुलनी, साड़ी लहराई हो, झकोरा मारई झुलनी। जल्दी जल्दी चलन तब फूले तक पहुँचन। चलन का दादा, दौड़न है। देख ली केहू आवत तो नहीं है, नहीं केहू नहीं आवत है। अब यह बढ़िया जगह पाएन है, यहाँ न केहू आई न जाई। का करी भैया लोग, बहिनी लोग, शायद कुल देवरनिया दिल्ली बम्बई पकड़ लिही। हाँ, तो गनवे सनवे गा गा अपन मन मन बुझाए रही था, कहूँ वहाँ गही जनवासा अच्छा है। अरे अइबे करिहे फिनु भागी भागी। तब से कुछ ना कुछ सोची ला, ऐसे गा बजाए के अपने आप का खुश राखी, जैसे आप लोग हमार बिडौआ देख के खुश रहत हो। हमार एक चैनल और है, आरके कार्टून वीडियो, सर्च करबो आप, तब वह नीक नीक वीडियो पैबो। जवन अवजिया यह वीडियो में है सबके, वह अवजिया वहू चैनल पर पैबो आप लोग। और जो तो तनिको है आवाज अलग पायो तो जान जाओ हमार चैनल नाई हुए। हे बाबू, केहू आए ना जाए से पहले अपन काम निपटाए ली, जौने कति बगैचा मान है। हे देवरा मरले बा पैना से, मन ली न बतिया जो। अरे हमरे सुखे देवरू अस नाई हैं, औरो जौन जितना देवर हैं केहू नाई अस हैं। लाओ दादा, एक टोक बतवा के अपने महतारी से नैहरे के मन हल्का कैली, जौने कति आयन है यहाँ तक, ढेर नहीं थोड़े बतवाई ली। हेलो, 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 हाँ अम्मा। अरे हमार अम्मा, एक्के दाई फोनवा बाजा रही तैसे उठाई ले। हम तो जानी अब घंटा भर लगाइब, तो उठैबे नाई करबे, तो हम फिर से लौटी जाब। आ? का कहे? बगियाओ में आई अम्मा, बगियाओ में रे। का कहत हे रे अम्मा? क्लियर नाई आवाज सुनात है तो का? अच्छा तब रुक जा, फोनवा हैंडिया फ्री कइ दी। हाँ, हाँ, रुक, अपने फोनवा हैंडिया फ्री कइ दी। ए, कह तो दिहन बटनिया दाबी के। हाँ अम्मा बोल, हैंडिया फ्री कइ दिहन, अब तोर बोली हमें एकदम सुनाई। हाँ वही रहे, हाँ वहाँ नेटकौरो अच्छा है। हाँ, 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 वही बतुआ। अरे अम्मा, ही मारा नेटकौरवे के नाते तो हमहू बगैचो में चली आन। घरा रहो तो खिचिर खिचिर फोनवा होए लागत है। अरे अम्मा, हाल चाल ठीक बा, अपन बता। हमारा हाल चाल ठीक बा बहिनी, और बता अपने देवरानिया का हाल चाल। कुल सुनी थे तुहे छोड़ के चली गई, ऐसा ही तू अकेला पड़ गई हो हमारा बच्चा। अरे अम्मा, अकेला पड़ गई, कहत है कि मरना मौत है। अरे 40 परिवार में से आधा तो कैसो घुस गया है। आओ, तो जनता है, मोट मनई है। अरे अम्मा, पूरा घरा बहारी था, टारी था, लीपी था, पोती था, वहर जा गोबरो पाथी था, वहर खेतो काम काज कुल देखी था। अरे अम्मा, एकदम से जान ले थक जाई थे रे। अरे वह कोयली मुइली ही कहो भीतरा थामे ही। हमरे पतोहिया जानते हैं भक भेल्लर ही सहियर का हुआ। आय अम्मा। अरे यह कहे था हमारा पुतवा खाल पियल करो ना दुबराई जाबू। अरे अम्मा, तो ई कुल ना कहा करू। हाँ, हम तो वैसे सोची थे दुबराई जाई तनी भर अपने मर्दे नीक लागी। वो हरदम मोटकी मोटकी ना धरा है हमार। हाँ, हम तो वैसे सोची थे कि दुबराई जाई। न जानी कहिया दुबराब, एक जने वैसे हरदम कर रहा था। अरे हमारा बहिनी कहा दियो, कर्रे वर्रे आज द्वार बाढ़ा था और जीबू बचवा। या बच्चा, तो कब तक अइहैं तोहार देवरनिया? अरे अम्मा, अब कौन पता रिया, ऐस करत ही सब है। अरे अम्मा नाई जानते, अरे जब से सब जनी गए ही न रे, अरे तब से ही, अरे हमरे बूढ़ा, ऊ मेर मोहात ही कुल पतोहियन का कि अब तोसे का बताई। ये कैसे बतुआत ही दादा भौजी? ये घर ही जब चली है ना, तो इनका हम पीछे पीछे पीछा किहन है कि ये जात कहाँ ही। हियाँ आग बगिया में देखी तो फोन लगाए ही, लागत है नैहर में लगाए हैं और कहाँ लगाई हैं। ला चुप्पे चुप्पे सुनी, कि ललका भौजी दखिनहा भौजी लगे लगाए हो, पछुआ हछुआ लगे। का कहत रे अम्मा? किया? हमरे नंदियो? अरे, तिरिन नाई करती बा। ये तो डैनिया भौजैया हमार बुराई करत ही। का भाई अम्मा? अच्छा, नहीं तो का मौका है आज, तब रहे दे बिहान लगाई। हम ऐसा नहीं छुट्टी पाइत कामे कागे। सोचन जाए एक झोंक अम्मा से बतुआ तनी मन हल्का कैली। अरे अम्मा, हम्मा सबसे ज्यादा रे अपने बूढ़ा का खलत है कि बताओ मने जब तक उनके लोग रही, उनहू लोग से लड़त रही, भिड़त रही, हरदम टिबोली बोले, यस कस करत ही, वस कस करत ही, हई यस, हऊ वस। और जब से अम्मा उनके लोग दिल्ली बम्बई पकड़ी न रे, तब से हमरे बूढ़ा, अरे हमरे वही देवरानिया ना का जपत ही। हमार तो मन कहत है रे अम्मा, हमहू चली जाई बहरिया। अरे नाही हमारा बच्चा, जवन सुखा घरम बा ना, उ सुखा बहरवा ना है पुतवा। उहे तो रे अम्मा, अब ऐसा, बहरे बहरे मरद वरद बहुत कमाई हुआ था, जे नीक हुआ था ना बिगड़ जात था। कम से कम ऐसा है तो निकहिया के समानवा है नहीं रे अम्मा। अब और का हमारा बच्चा। अम्मा के बुराई हमरे करत ही, अपने महतारी समझान के रहन, पहले नैहरे लगाई ही। या अम्मा, रख तब दूसरे घरी फिर? ना तोहिन मौका है ना हम ही का। तही तो बिना कान का कहे है, ऐसे के बहिनी ना मौका आज है। तो देखा रे अम्मा, अगर मौका निकालब तो दुई झोंक और बतवा ले, बहुत बात अबहीं जानित है। बस वैसे रे अम्मा, खाली जियरा हल्लुक करे मारा कि जाई तनी भर अम्मा बतुआए के कुपिठिया मिटाए ली जियरा। कुल खौलत रहा रे अम्मा, ऐसे उबाल मारत रहा बतिया। अरे दादा रे, अरे अम्मा, हम सोची कि चुरैल उरैल आइगा। अम्मा, ऐसा अपरूपी आग नाई ठाड़ होइ जाए चाहिए, हाँ? हार्ट अटैक होइ जात तो। कहा, चोरी चोरी फोने बतुआत रह्यू कहूँ, हम्मे देखियो तब हवा होइ गयू। आही, अरे अम्मा, हम तुहें देख के हवा हवा नाई भएन, हाँ। देखत नाई हो, मूड़ उड़ बांध के गजरा वजरा लगा के बेदिया वेदिया लगाए है, रील बनावत रहन, रील। रील का बोला हो? अरे अम्मा, उहे जौन के छोट छोट बिडौआ फिल्मिया गनवा पर मेहरारुए नाचली कूदली, जिभिया निकाल के करिहइया टेढ़ कइ के जैसे मिर्गी आए रहा है। वह कुल मेरा कई का एक्टिंग देखत रहन अम्मा ना, कि देखी हमरे एक्टिंगिया करे आवत है कि नाई। अच्छा, तो तनिक हमहू के देखाओ, देखी कई लेत हो एक्टिंगिया। अरे दादा रे, ये तो बड़ी नरक कइ दी बूढ़ा, हमहू से ज्यादा खिलाड़ी निकली है। हे भौजी, हे। अरे दादा रे, अरे बहिनी, तू पीछे से ही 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 कह भौजी कहू डराई गन। अरे दादा, जैसा कांकर वैसा बिया, जैसा माई वैसा धिया, वैसा तो रहिया के कहूँ दोसर। मने ई बताओ कि फोन लगाई के और नैहर अपने महतारी से बुराई करत रह्यू, और अम्मा से कहा तू रील बनावत रहन, नहीं, हम पीछवा खड़ी रह के कुल सुनेन तहार। हाय रे बपई, यही नाते आगे पीछे देखा करक चाही। करी अम्मा झल्ला लागन सुन लिही। कहा मटका, हमसे कहती हो तू कि रील बनावत रहन, तब रीलिया बनावत रही तो लाओ देखाओ, कहे न नहीं, नहीं सुनियो। अइया नहीं का सुख के गगरी में बोरे है हो नैहरे, फोन लगाई के अपने महतारी से हमार बुराई करत ही। अरे घबराओ ना, यह तोहरे आगे उतरी। हमरो बुराई करत रही है, ऐसन बात नहीं है। कहीं कि मने कहा अपने नंद का हालचाल तो कहती है, "रे नंदिया, ये नाम नहीं करती, मने तरकरिया नहीं काटी थरुआ।" नंदी नंदस का पटीदारी करत ही। हमरे लोग के स्वरा नंदी रही, हरदम आवे 6-6 महीना अगड़ पिछड़ रहत रही पूरा सलिया। नंदिन से घर नाई खाली रहत रहा, तब्बो हमरे लोग कब्बो नंदिन का पटीदारी नाई करन। अरे खांचा खांचा लड़िका सब पैदा करे रहत रही, उनके लोग के लड़िकन के कपारवो छाँटी। नंदी लोग नहाए नहाए धई दिया बाल्टी मा, सरई दुई दुई रोज धोइबन करे, तो उन्हों लोग के धोई छाँटी। अरे अम्मा, खाली तोरे जमाना में नाई अस होत रहा, अपने गाँव सनियारे के यहाँ देख, कितना निक पतोह है ही, घर भरे कपड़ा छाँट छाँट पूरा गनिया छता वाला भरे रहत ही। जवन कुल मिली तनी सुतार रही, वनहरिया दिल्ली बम्बई धई लिही, ई मोटकी हमें जनम भर भूजिस। ये अम्मा, बड़की पतोहिया सबका बेकार लागैनी। औ तो क्या वनहरे बेचारी बड़की नह खटाबो करैनी। अरे तनी अपने मुँहे आपन बड़ाई ना करो ना भौजी, जौन मेर तू की हुई कि कुल अखिया से देखेन कनवा सुनेन। का का बतुआत रही रे दतुली हमार बुराई? अरे अम्मा कहत रही भौजी ना अपने नैहर महतारी से कि अरे अम्मा, जब से कुल पतोहिया दिल्ली बम्बई पकड़ी तब से उनके लोग का ढेर मोहात ही, फोने फोन लगा लगा हाल चाल लेत ही। अरे अम्मा, हम यहाँ हई ना, हमें नाई मानत आनत ही। हाँ, तो वनहरिया माने वाला काम करत रही, तो उन्हन का मानित जानित है। कुल मिली हरदम फोन लगा लगा हाल चाल पूछत ही, "अम्मा कैसन हिउ? अम्मा हथवा गोड़वा पिरात है कि नाई? अम्मा हो अपने सेहत का ख्याल रख्यो, अम्मा हो कयू दाई खाल पियल कर्यो, तब ढेर दिन जीबू।" अच्छा अम्मा चलो ना, जौन कुछ पुरवा था हमहू करी था। खुशखबरी है, खुशखबरी हो भौजी तोरे लिए। हम तो तुहें हेरत रहन ना कि लाओ खुशखबरिया सुनाई दी, यही मारा तुहें हम पिछवाए रहन। तो के आइन देखेनी कि तू जौन मेर दुख खबरी में हमें डार दियो, हमरे बुराई के अपने महतारी से कि खुशखबरिया तुहें बताओ भुलाए गएन। कवन खुशखबरी हो बहिनी, बताए दो तनी भर खुश हो जाए तो नीक है। हाँ, आज तो वैसे पकड़ गएन। यह खुशखबरी है ना कि भौजी वौजी आवे वाली हैं, बाजार उजार करत ही सबका कत्ती। अरे दादा रे, सुन के जरा हौसला हो गया। सही बहिनी, कैसे जानी हो? बताई हो अनन फोन करके। हे तब हम अपने अम्मा से बतुआत रहे नबी ने तो हमरे फोन में टुर्र टुर्र एक घंटी और सुनात रहा टू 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 टू। मना मना रही रही बतावे कत्ती हम करत रही। मटकाओ खुश हो गई। अरे मटका, ये जौन तू वंधन चली गई, चिंता नहीं है हमारा। वंधन के पगरवे उगरवे नाई मिलत बा। कुल मिला कहा था भाग भाग जाओ, सब जनी गाँव में रहो। का करे, मर्दी मर्दा हुआ, मेहरारू लड़के खर्चा बारे देखिए तो पैसा बचाए पाइए कौड़ी, वहीं खर्चा हो जात है। मालिकवे कहीं है 2 महीना बीत जाए तब पगार दिया। आओ खाओ तो हिरंज, अब बेचारी कुल गईलो रही, अब कुल इनका आवे परी। मने, बहरे लइका लड़कन बच्चन मेहरारू रखा बहुत बड़ी बात है, कोनो छोट मोट बात थोड़ो ना है। चवन्नी ना रहे तो के पूछी ना बारवा। हे बहिनी, तब आओ चलो चली ना, कहूँ हथेली में बैठ के कुल इनका हाल चाल ले ली, लागत है उन्होंने घंटिया लगावत रही। आ जाती तो नीक रहा। ओ हे अम्मा, हमा माफी दे दे, हम अपने अम्मा से ऐसे खाली तनी भर बतुआ लिया ना, और जाया जे जाए जे बात कहना अम्मा, और ना कोनो वैसन बात कहना। रह देना ना, ए अम्मा, रह देना रिसिया भौजी को अपना, जौन कहीं नीक कहीं हम खाली वाली छिलका काट दी थे, तो हमारा कहीं वही है कि ना कुछ करती। और तै सही जब से भौजी वौजी कहीं तो उनके लोग का ज्यादा मोहात है ना, तब भौजी इनके खला हुई ना कि अम्मा ना मोहात ही। हाँ, देखा, खले चाहे जौन हो, उन्हन नीक ही। चली हम पतोह के सामने चचलाई हँसी, खुश करी पतोह का। मने कोनो बेजा कहन का, हम अपने बात से नाई मुकरित कि हँस के पतोह के बाद में खुश करी। ला दादा, हमहू भाग ली। हाँ, भौजैया बुराई तो करते रही, का कहे खाए। ला दादा चली। हाँ, माई धिया अक्कल आगे फुर्र होइ गई। गाय बजाए के बढ़िया मूड फ्रेश कई के महतारी सोचन दुई झोंक बतुआ के मन हल्का कैली, हाँ, और टेंशन मिल गए। चला तो अच्छा, कौनो बात नहीं, हमरे ललकी दखिनहिया कुल आई जाती है, मजा आई। नीक भा मलिकवा कह दिस पगार वही नाई दिया, कम से कम कुल आवत तो ही। आज भर और काटी बाले ली, ओकरे बाद आई जाइए कुल हमरे ललकी दखिनहिया कुल मिली, क्या लगाई, क्या बाली। हाँ, हाँ, खाली स्वार्थ बस मोहाइलू देवरनियन का तू, कि आइ जा हाली हाली साथे काम करावे, तुहें तनी भर वफा मिले। बताओ, कहाँ धरे का घसिया? अच्छा, तुहें नाहीं पता है घास कहाँ रहत है? भुइयाँ धरबो और कहाँ? कि धरबो ई टिनवा जौन छावा है पिछवा? पहुँचते बेंग बोले है। देखो भाई, एक चीज हम पहिले बताइ दीत है, घास काटत बालत के चुंगली बुराई ना केहू के बतवा, ना हमार अंगुरी कट जाई। काहे से हमें खूब मालूम है कि बिना चुंगली बुराई बतवाए तहार एको काम सगरात नाई। हो देखो, दुनिया कुल मेहरारू ऐसे होत ही, कौनो खाली हम ही भर हई? नाई, तोहरे अस तो नाई होत होइहैं कि जब मर्द सामने आवे तब फुसुर फुसुर शुरू कइ दिया। हाँ, जा थाह लगाओ तब तो जनबो। वैसे हमार दिमाग खराब होइ गया, कलिया फोन लगान अपने महतारी लगे नैहरे, तौन अम्मो सुन ली पूरी बतिया फोनवा वाला, और दतुलो बहिनी। तब्बे तू सुधरबे करबू। जब तोहरे फोन का बात सब सुने वन के लागी ना, तब तू सुधर जाबू, नाई केहू के बुराई करबू। अरे नास भय, इतना बुरैया करत हू ना, दहिया में किया पड़ जाई। आ तू तो औरो भला भय, हाँ, सरापत हौ। ला दादा, हाली हाली घास लगा, हम बाली, हमें तोहरे लगे ढेर खड़िया नाई हुआ खा। हाँ, तो हमहू है चाहित है मोटकी। मटकी मटकी हरदम करे रहलो, तोने हमरे नैहरे महतारी हरदम फोन पे कहिया बहिनी दुबरायो ना। अरे बाबू, अब रहा दे, कुछ नाई बोलब, लाओ घास लगाई, तू काटो। हाँ बच्चा लोग, अरे यह चाउर कूटे वाला आ रहा, मशीनिया जौन चौरा कूटे वाला होता, गौवा गौवा घूम के कूटा था। आ रहा तो कहन बाबू आओ घर ही दुआरे पे कूट जाओ, तो कहा था नाई काकी यहीं लगाए हैं, यहीं आओ यहीं कूट दी। अरे तो हमहूँ और यह तोहरे दतुला ननदिया दोनों जनी गन कुटाए लान, ढोए डारन, मने लास्ट खेवा बचा रहा, वह ढोई था बच्चा लोग। हे अम्मा, कह दे दतुला ननदिया तोहरे लोग के तुहे नमस्ते करत ही। हे बच्चा लोग, अरे तोहरे लोग का दतुला ननदिया तोहरे लोग का नमस्ते करत ही। जिया सुखी रहा। अरे बच्चा लोग, अक्का लागे कुल मिले आशीर्वाद देवे लागे। कैसा जामाता है? अरे क्या? मोटकी पतोहिया? अरे मोटकी पतोहिया ठीक ही बा। अरे उ बहुत हरामिन ही, अरे नैहरे फोन लगा के बुराई करत रही, रंगे हाथ हम पकड़े न दतुली पकड़ीस। हाय रे दादा, कवन जरूरी रहा अम्मा का हो बम्बई तक की बात पहुँचावे का? जान परत है उनके लोग नाई बुराई करती। अब से उनके लोग आवे और अपने नैहरे फोन लगा के बूढ़क बुराई करें, बस हम कहूँ सनकी ओकरे बाद ले जाए बूढ़क सुनवाई दे, बस इनका आँख कान दोनों खुल जाए। साड़ी लइबे? अरे बच्चा लोग रहाई दे, हम कति बूढ़े जो बम्बई हा साड़ी वाड़ी लावे। या मोरी मैया, गरहुआ तो नाई ही बूढ़ा चाउर धरे धरे मूड़े पर। एतना ही तान ही सहियर वाली पतोह है। अरे पतोहिया लई आयो। अरे जौन जौन मना कही लई आओ, नाई रोकब दादा, जब कहा थे सब जनी ना रोको लावे से। का करे लावे से रोकब, लई आओ जौन जौन मना होई। हाँ, का पहिने है? मैकसी। हाँ, बम्बई में गर्मिया ढेर होता, मैकसिया पहिना कर। देखा ई, अब्बा हम पहिन ली मैकसी तो हम नाय पहिने देती। काहे ली तू मोट ही डफला से तोहरे ऊपरा नाय निक लागी। और हुआँ उनके लोग जाए के सहियर मा मैकसी फैकसी कुल पहिने के पावत ही। हे अम्मा, भौजी जिस कह दे आवे लगी तो खजूर ले आई है। ओ गिलका खजूरवा अम्मा बहुत निक लागत है। या पतोहिया, दखिनहिया। अच्छा, अच्छा, ओका पछुआ ही एक पकड़ा दी है। सुन ही, अरे तोहरे लोग के दतुला ननदिया कहा थी ना कि खजूर ले आयो बम्बई हवा, ले आयो बच्चा। अरे अम्मा, तुहा कहक जरूरत नाई है, चिन्हत ही बोलिया, हम अपने जेठानी से फोनवा अपने हाथों में छोड़ लिहन। अरे हमरे दखिनहिया, जौन मुड़ो पर्दा मोढ़े रहत रही। हाँ अम्मा, चीन्ही तो गयू है अम्मा, लेकिन यहाँ ना ओढ़ी थोड़ी था मूड़े पर, का यहाँ से केहू से लजाए? कौनो अपने गाँव घरे मनई थोड़ो ना है। हाँ, बसा कि के जेठ लागे, के ससुर लागे, के कुछ, के का हो। अरे नाही, यही गाँव में लजाओ, वहाँ ना जब गाँव घरे के है तब वहाँ कौन जरूरी है लजाए? ओ देखो, एक दाईं दादा हम गोरखपुर गए रहन दवाई करावे, और तौने पहिया वहीं फोन लगानी है अम्मा, डांगडर बैठी हैं, दियर मा आवत के रात होइ जाई। का कहती? अरे भले रात होइ जाए, ओढ़े बेढ़े रहे हो कि अपने गाँव गए हो गोरखपुर दवाई करावे तो। तमन दादा या हम्मा हुआ उतने दूरे गोरखपुर मूड़े पढ़वाई। अच्छा ठीक है, यह चौरा मुड़ो धरे धरे गरुआ थे ना बच्चा लोग, धरो तब ना काटो। अरे कौनो बात नहीं, जौन जौन मना होई ले आयो, अरे कौनो बात नहीं है। ये अम्मा, और जिज्जी कत्ती काव ले अइबे? हमरो ओजिया चिन्हत हो कि नाई? अरे चौर मुसुकनवा पतोहिया हमार मोटकी चोटिया वाली। हाँ अम्मा चिन्ह गए, हम जानी चिन्हबे नाई करबू, दखिनहा से फोनवा हम छोड़ लिहन। हाँ हाँ बोल पतोहिया, अभिया से पहले तू बतवात रहू, तब तोहरे हाथों से दखिनहा छोरी हैं, तब फिर तू दखिनहा के हाथों से छोड़ लिहू, तो पछुआहिया कहाँ ही? अम्मा पछुआहा अपने बिटिया के लेकर रूम में हई। चला अच्छा कौनो बात नाई है, खिलावे दो बिटिया। देखो कैसे दखिनहा जेठनिया पूछिस कि बड़की जिज्जी कत्ती का ले आई, बात काट दी। अम्मा बतायो ना जिज्जी कत्ती का ले आई। हाँ, हाँ, फिर दोहरी आइस बतिया। अरे हमार देवरनिया तो कुल नीक हइये ही। अरे क्या का होगा मोटकी कत्ती? अरे का होगा डफलवा कत्ती लाइबू? ओ देखो। अरे हे अम्मा नाई कुल कहू, भौजी कत्ती आ जाए दे कुछ। उनके लोग देवरान ही हुए, जेठान कत्ती कुछ लावा चाहती तो तू केहू रोका वाली? ना रोको। अरे लाई लिहा जौन मना हुई। अच्छा रहे दियो ना अम्मा, हम जिज्जी लगे फोन लगा के पूछ लेबा का तुहा कत्ती ले आइब। अरे का करे ओकरे लगे फोन फान लगाइबू, काम धाम हरदम करत ही, फोन उन नाई खाली रहत। हमरे लगे लगा लिहो, हमसे पूछ लिहो, हम मोटकी से पूछ लेबे। ठीक है अम्मा, तब अच्छा जाओ ना, जाओ मुड़े पे चाउर धरे धरे गरहुआ थियो। या अम्मा, एठो तुहे कत्ती खूब बढ़िया टनिसियो लाइत है, खूब ताकस लागी, जितना बोलत हूँ ना, ऐसे ढेर बोले लगबू। हाँ, हमें तो ऐसने कुल ताकत वाला चीजिए चाही कि ढेर बोली। ओन्हरे तो और मारे खुशी के बौरान ही। हो, हुआँ बम्बई से ती टानिस लइके आवत ही, तब तो डबल ताकस लगबे करी। हे अम्मा, अच्छा धर फोनवा ई, चल घरा, एका पटकी वटकी कहूँ, ओकरे बाद पानी वानी पी लिए तो बस चले में फिर लगाए। ए हमार बच्चा लोग, तनी फोनवा धरो बच्चा ना, गरहुआत है, जाए घरा तनी का मुँहो सुखात है, पानी दानी पी ली, तब बस चल हो तो लगायो। अब सुनो, तोरे खाए पिए ख्याल करा करे रे। हाँ, हाँ, अम्मा, ठीक है। काहे का कुल कला के झौंझिया देनी सुनावन करत, अच्छा धरो रे। अच्छा अम्मा नमस्ते। अम्मा हमहू नमस्ते करी था। जियो सुखी रहो हमारे बच्चा, जोड़े पुता है, बाती रहो तारे लोग। ला दादा हम भाग ली, नाहीं तो जैसे फोनवा में पकड़ गए रहन वैसे अब पकड़ जाए। ये मोटकियो नाहीं सोचती बाय कि बूढ़ा हमरे बूढ़ पुरनिया ही, लाओ जाई ढवाई ली। भौजी जानत ही कि अब लास्ट बोरा बचा है। ये मोटकी बड़ी गब्बर बाय, चलाओ। जब से वनहरे गई मोटकी तनी भर हाथ गोड़ नाहीं सोहराए देती। हम का बोली का ना बोली, अम्मा लोग उनहु भौजी लोग का गति करे रहत रही, अब उनके लोग तनी दूरे चली गई तो उनके लोग कमात ही। हे सासु झगड़ा जिन मचाव, बलकी अलग कइ दना। आज हम बहुत खुश है, हमार देवरनिया कुल टरियन मा बैठ चुकी ही। आर्या थरिया लैला, बटुला लैला, बलुका करहिया लैला नाय। हमरे पौ पूजनी के बर्तनवा हमरी वरिया कइ दना। हे सासु झगड़ा जिन मचाव, बलकी अलग कइ दना। अरे अइया गाओ गाओ, काहे चुपाई मार लिहो? अरे का भा, काहे हरिया मुहा करियो, गाओ गाओ ई। अरे उ अम्मा ऐसा गावे लाग रहन ना, मना मा तो गावे लागन। हाँ हाँ, अइया नहीं का मना मा तो इहे कुल गाना अइबे करी तोहरे। दिमगवा मा ससुइये नाचत ही ग्वाल ग्वाल, यही मारा गाना ऐसा नहीं करत है। अरे नाहीं अम्मा, वैसे हम कहन कि, अरे तू बड़े दूर का चली हो। अच्छा ई बताओ कि जब जानत हो कि हसाइत परिवार थोर होइ गया तो इतना बड़का करहिया कौन चढ़ाव तुम्हें जरूरत रहा? ये हले अब करहियो बड़का चढ़ाओ कि छोटका चढ़ाओ? अरे उ अम्मा चाहे बड़का चढ़ाओ चाहे छोटका, तरकरिया बना से मतलब है। अरे तरकरिया बना से कैसा मतलब है? जब ढेर परिवार रहे तो बड़हन कराही चढ़ाओ, जब थोर परिवार रहे तो वह छोटका चढ़ाए होती पितरिया वाला जौन धरे ही। ओका दिया देखाओ धरे रहू का? अरे करे अम्मा, ई छोटका चढ़ाओ, बड़का चढ़ाओ, तोका थोरो ना माजे खाए। बनावत ही हुए तो उन्हें बनावे दे। देखा मार हो यह कहा था। अरे अब मेहरारू कर से लगबे करी, हम महतारी के पूछा था? अरे अम्मा, उहे मिक्की से बेजवा बनावे के मारा बड़का कढ़ैया चढ़ाए रहन, लाए तो रहन छोटको। तब फिर सोचे नी कि अब गाजर एरिया, हऊ शिमला मिर्च एरिया, गोभी एरिया, परवर एरिया, कुल एक माया काट के बनी मिक्की से बेजवा, पात गोभी वोभी। तो हम कहन कि दादा बड़का कढ़ैया रही तो नीक रही, काहे से अम्मा कुल तरकरिया तो नीक से हमा होइ जात है, उ गजरिया कच्चे रहि जात। अरे वाह, मिक्स वेज बनी तब तो आज मजा आ जाए हमरे मोटकी खाते तो। और कही कटऊ नहीं का जिंदगी भर महतारी नीक नीक बनाइस खवाइस, ओकरे हाथ भुलाए गो मेहरिया कागे। का रे अम्मा, कब्बो तो तारीफ कई देवे दियल कर। अरे या तू चुपा रहू, या से तू अपने मेहरारू के सामने कहत बाटो कि जाना परत तुहर वके रही त कि मेहरारू से नीक से ना बोलो। अरे अम्मा रहे जो हम जानी था तू नाई कुछ कहती वहती, वह मेरो कटकटिया पटपटिया है ये, हाँ। अच्छा सुनो, हम जात है यहाँ से डोली जाब, तोरे दोनों इकट्ठा होत हो तो हम ऐसा नहीं लगे रहा चाहित। और तेल वेल तनी कमाई छोड़े, हमरे गैस बनावत है। और मसाला वसाला थाम के तनी डारे, तहार हाथ बहुत गरहू है, तुमसे थोर मसाला ना उठत। जात है हम, खड़ी ना रहब, नहीं पितको बढ़ जाई। माजे खम्मा है कि अम्मा का, छोटका चढ़ाओ कि बड़का चढ़ाओ? अरे अच्छा, जौन कुछ कहीं नीके बजाय कहीं। अम्मा खमरे मतलब तू ना समझती कि बड़की करहिया का करे चढ़ावत ही जब थोर परिवार हसाई था। वह बर्तनों बचावे ली जानियो। ई तो हम एक एक गुण आज सुने ना है कि बर्तनों बचावे नी। हाँ, तो ना सुने हो तो सुनो हमसे, हम उनका बेटा होई जानी था। वही सोचत ही कि जब ढेर परिवरवे ना है, शायद कम है, सब अम्मई बम्मई धई लिहे बाटे, तो करहिया छोटका चढ़ावे कि जने कुछ दिन छोटका करहिया घिसाए। और जब ढेर परिवरवे आ जाता तो बड़के करहिया में रोज बनत है, तो रोज बड़का करहिया घिसता है। अच्छा। ई बात रहा हो? हाँ, यह बात रहा। चली दादा, हम कुल तरकरिया काट कूट ली, घमन जावा तरकारी बनी, जौन मिकी से बिया जब बोला दादा, ऐसन फैशनदार तरकरियो चल जात है जैसे मनइये हैं। हाँ, कोयली मुइली दोनों मिली गोहूँ पछोरत ही धोवा रहा। अरे सुनो, होश राखे, तेल मसाला कम डारो, नहीं अम्मा खाई नहीं बहाई दी। बूढ़े पुरनिया ख्याल में रख के बनावा करो। अरे उ तू नाई जानतो, जब से डोला पर से उतरन तब से अम्मा तेलवा थोरे डारे, मसाला थोरे डारे। हाँ तो का करे, मोटकी मरी जाए? अब उनके लोग के दिह परहेजी हो चुका है, जितना कहा है उतना एक काने सुन लिया करो, दूसरे काने से कह डारा करो। नाई कि एक काने सुने, एक काने निकाल दियो। अच्छा भला बा, हम करे दियो ना, खड़ा रहबो तो और दिमाग खराब हो जाए हमार। अरे हमार मोटकी आज बहुत सुंदर लगती, कान का है, ई जब जुड़वा बना गजरवा लगाए ले लू ना तो चार चांद लाग जाला हो तोहरे ऊपरा। सही दिन का बापा। हाँ तो मने सुतार मर्द कब्बो नाई मेहरारू के तारीफ करता है, और जब कह दिए तो जान लियो कि हाँ, लॉलीपॉपे लागत ही मेहरारू। छुतौरा। अच्छा चली त मोटकी हमार मिक्स वेज बनाओ, बढ़िया रोटी, हमें बहुत पसंद है मिक्स वेज। तोहरे ही मारा तो बनाइत है। अच्छा सुनो, हम ऐसे डोल जाइत है ना, अब तू हमें देखत देखत भुलाए के ढेर मसाला झोंक देबू। हाँ, तो खाली देखते देखत नाई, अब जौन अभी नहीं तारीफ तारीफ करत जात हो ना, बदियम कुछ ऐसन टुपुक देबो कि उ जहर से बढ़ के रही। बस पूरा हम भुला के झोंक देब ढेर कुल। अच्छा तो ठीक है, बनाओ तू। हमहू बहुत होशियार है, ऐसन ऐसन बात कह दिहन कि जौने इनके लग से घुस के मिल जाए। अब चली तो चौराहा तक तनिक भर घूम के आइब। हे देखो, कहूँ लम्बा ना भाग जाए हो। काहे से कि हमार खाना तैयार है, खाली वह तरकरिया भर बनावे के निकी सवाल। अच्छा ठीक है, निकरे दियो पहिले, तुरंत काहे लागी लौटि आयो, चला आयो दकाओ। लाओ दादा, हाली से बनाई ली। हाँ, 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 सुनित है। गउँवा चौराहवा तक आइ गई तोरे। हाय रे दादा, हम बहुत खुश हई रे। अच्छा जाई ताजा ताजा टंकी में पनिया भर ली कि जौने आओ तोरे तो जुरते नहा वहा के कपड़ा में होई जाओ। हाँ, का कहे? एक टेम्पू और कह दी गउँवा कइले। अच्छा कह देत हई, लागत कुल मिली सामानवा ढेर लावत ही। अच्छा अब झिनको बप्पक लगा लगा कह देत है, झट से लइके चला आवा। अच्छा तब तोन्हन काट हुई, तब तो हमन के लगा फोनवा के कौन बोलाई। हाँ तब और का, गर्मिया तो होबे करबू, गर्मी है। हाँ हाँ तो ऐसन कर कि जौने टेम्पुया तोन्हरे हो दुआरो पाओ और हरिया झिनको बप्पा लइके पहुँचत है। ये गउँवा कुल टेम्पुया खाली है साइड। हाँ हाँ काट काट, अच्छा काट। हाँ लाओ अब झिनको बप्पा लगे लगाई। 9738390005। नाई लागत है। हाँ, लागतो, लागतो। हेलो, हेलो, हेलो। हाँ, झिनको बप्पा। हाँ, का हुआ आन्ही बयार यस झोंकियो? ये तो भला भस उतारे बोलता नहीं। अरे सुनो, कुल मिली आइ गई बम्बई से थी, हाँ। अरे चौराहा कुल ही, वो हरियन से दुई टेम्पो ले करे रही कुल मिली, और कहा थी कि कसो कस भरी है। तीने चारे जनी ही तो कैसे कसो कस भरी ही? अरे भला भस, अरे सारो सामान तो कुल लावत ही है तमाम। हाँ, तो बतिया बताओ। अब बतिया यह है कि टेम्पुलवा गउँवा में से कौनो केहू खाली हो तो लई लोठू लेके चला जा चौराहा पहिया। अरे हाँ, कम से कम हंसे हतक तो कुल मिली सुतारे आ जा बेचारिन। अच्छा, ढेरो ढेर मोहाथी हो, जब आ जइहें तब फिर काना फूसी और खुसुर फुसुर शुरू कइ देबू। तू तो और ना ऐसे हमारा आड़े काना फूसी खुसुर फुसुर करे नहीं कौन हम ये बार। अच्छा, काटो तो हेरे दियो, जाए दो टेम्पुया हेरे कि तू इस बतुआत रह जाई। हाँ, हाँ, जाओ, काटी था। अरे हे मोटकी पतोहिया, हाँ, काल ठाड़े रे कुल मिली आवत ही रे, चौराहवा तक पहुँच गए ही। सुनते, तनी चलते जनरेटरवा स्टार्ट कर देते ता। लइटिया चली गई, टंकिया भरे रहुआ जइहें कुल गर्मियन तो नहाए तो ली, हाँ। अरे अम्मा, हम अभी नहीं है फोनवा, हमहू लगा रहे ना, हमहू मालूम चला। लगाए रही देखी नहीं या। और सुनो ई, उ लइटिया चली गए, तब तो जाना बड़ा नरक भय। अरे तो कौन कही, चल तो जनरेटरवा चालू कर ले, ले कही दे। अरे अम्मा चलाओ, चालू करे खा कि हाइटे खाओ का हैंडल मारी के। अच्छा, आ झट से ती हाइट। पाई गई जंगरैटिन पतोह, सुलगौना पर जा लाइटिया चला गया, जब काम लागी तब लाइट चली जाई। ऐसा बेहर नरक होई, रोज खंभा गिरा रही गाँव का आन्ही पानी आई जब। अब कहाँ तक पहुँचू पतोहिए? अरे गौंव नहरिया तक आई गयू। या मोरी मैया, आवत आवत अम्मा नाई पीछा छोड़ा थी। लागत है कि जान परत है अब कबो नाई कुफार बोली है केहू से। अरे अच्छा देखब। अच्छा ठीक है, तो हचका हुचकी लागत है तो संभाल के पकड़े रहा, ना चटाई जाबो। हाँ, सुतरे बैठी रहो पकड़ करके सब है। हे अम्मा, भौजी जी नहरिया तक आई गई रे। और सरम ठाड़ रहन बिलगात रही। हाय रे दादा, ई का बड़की भौजी आज फिर झांकत रही, सुनत रही। हाय रे दादा, ई अम्मा के बात फिर रनकत रही है। अरे चुप रहो बहिनी, मारा आइ डरबू अम्मा से। अम्मा ऐसन कौनो बतिये नहीं करत रही कि हमन करत रहन। अब जैसे ठाड़ भन तैसे तुहू आयो है। अच्छा कौनो ना गरम गरम फूको। हाँ, सफाई देवे लागल। अरे मोटकी, ई बात अनका वाला तोरे अमल लागला का रे? नहीं अम्मा, अच्छा ई बताई कि का बतुआत रहू? का बतुआत रहू ऐसन के सुन लिहन? नहीं, ऐसन तो ना कुछ बतुआत रहन, खाली है कहे ना कि झटका झुटकी ना लागा, हचका हचका बहुत होता, पकड़े रहो कुल मिली। हाँ, तो अभी कौनो बुराई हुआ कि जौन सुन लिहन? करे अम्मा, होश कर ठिकाने, ये से ज्यादा तो ना और कुछ बोले रहे। नहीं, नहीं रे दतली, नहीं कुछ बोले रहने से ज्यादा। हाँ, तो जान ले अम्मा, अनकत ना रहन। हमहू है तुहे बताओ ही यार, हन के नहरिया तक आई गई सब है। कहाँ से छता पहिया रहन ना, तो वहीं से देखान। हम तो टेम्पुया देखना सरवे से। वाह, वाह, देखो दुआरे में पहुँच गई। चलो अम्मा, चलो, उठा, उठा, ई। ए अम्मा, तनी बड्ढर कावन चढ़ाई दियो तो खाली माइक। ए ना घन संगल लगा रहा, घर भाग जाई। अरे तू कहबू, तुमसे पहले हम लोटम नीमी पाता ले मांग वांग धरे हई, चलो। चलो दादा, अब घर हमारा भरी जाई। अरे परिवार वाले धन हुआ। अरे हमार जिज्जी पनिया ठंड ठंड भरे रही टंकिया महिया नहायन हमरे लोग दादा जेरा जुड़ाई गए। जिज्जी, अब बिछले में से जोड़ा जोड़ा साड़ी सबका लावा गा है। हम तो भौजी सोचे रहन चारों जनी हम कत्ती लाई बोल गल गए एक ठू। हाँ, जोड़ा जोड़ा लाए हो तब देकर मतलब दुइये मिलाए। तो हम क्या ला क्या नहीं? अरे बहनी सब पैसा मिलाए जुलाए के बात ही तब लिहा गा है। हाँ, और तो के हमरे लोग के लगे चवन्नी नाई रहा, मर्दी मर्दस मांग के तब कहा गा कि भाई ऐसा झोर झार गाँव नाई जाबे और सबका बेवत करो तब जाब नाई, नाई जा। हम जानत रहे ना कि भौजी लोग तोरे लोग होशियारी लगाईबू। ई नाई सोचियो कि एक एक साड़ी भैया ऐसे कह के हमारा लगे लाए होती हो। चार ठो हम सोचे रहन, सपना सजोए रहन। अरे मोटकी पतोहिया ऐसे बैठल रहबे, उन्हन का कुछ खवा वावा, नहा नहा कुल बैठी ही। अबहीं देखत ही रहा अलठाने ही दतुला बहिनी, कहत ही हमें चार साड़ी चाहत रहा, जोड़ा काहे लायू? अब देख ले रे अम्मा, तहीं देख ले, भौजी लोग का गलती है कि नाहीं? चार जनी गए रही मम्मई मा, तो एक साड़ी अपने तरफ से लौती तो चार साड़ी ना हमरे होइ जात हो, कहत ही कि जोड़ा जोड़ा सबका ला है। और कान का बोले चंदा अंदा लगाई हैं, भैया ये पैसा मांगी हैं तब सबका संती ला ही। अरे रहे देता, हमरे में की ले ली है बस। तब तो नीक है, ले तो लेबे करब, हम अपन चार पूरा करब चाहे जौन होए। हाँ, सोचे रहन चार साड़ी लइहैं, अपने ससुरे जाबे, अपने देवरानी वरानी का पहिन पहिन चमक चमक देखाइब। अरे हे मटके पतोहिया, साँप सूँघि गा है, चलते खनवा डरियाई देते, वनहरे खाई लेती, तब साड़ी सुड़ी बाँटे तोरे। उन्हन का मने भुखानी होइहैं, सफर कइ के आही कुल। अच्छा अम्मा, ई बताओ कि हमरे लोग मान लो थका है, तो जिज्जी नहीं थकी ही? ओ देखो दादा, एनहरे तो ओकरे पक्ष मा बोलत ही। अम्मा हो सुनो, उ जौन हमरे चारों जनी फोने फाने में रोज आपसे हाल चाल लेत रहन, हमरे लोग ई तुहाँ जमावत रहन। हाँ, कि जे लगे रहत है, तेका देखे जरऊ, और जे दूरे रहे, तेसे अतना खुश। हे ऊपर वाले, ऐसे देवरान सबका दियो जैसे हमार देवरानी ही। तनी समझदार कुल ही, केहू नजर न लागन हरे चारों का। अरे मोरे मैया, ये तू अइया लोग एको साड़ी नाई लिया, तहार अमन परास, चमन परास, जौन लाहू बहाय देम नाली गढ़ हम। गुजरो लोग टानिस ले ले आही पियो, अम्मा तब ज्यादा बोलबू। ताकस लगवावत रही हमरे कि ताकस आई जाए। अरे इतना ताकस आई ना कि चारों जनी नटिया दबाई दिया। ई का भय अम्मा, ओन्हरे दूरे रही तब बहुत मोहात रहिउ, अब ओन्हरे आई गई है तो अब शुरू करिउ आपन। तोका कौनो नाई पइहैं कब्बो, हमार बड़की ने नीक ही। अरे नाही अम्मा, ऐसा ना कहो, ओन्हरो मोहाई। कुछ ना मोहाती, वन्हन मने देखत ना हो, कहत ही अजमावत रहन फोन करके, बताओ हम बूढ़ पुरनिया मनई, हम अजमावत रही बुजराऊ लोग। का अजमावत रही हो? का अजमावत रही, बताओ तनी। ए भौजी लोग बता देना अम्मा और चिल्लाई यहीं पर पर। अरे अम्मा, यह अजमावा जात रहा कि कैसे ही गउँवा में जब रहा जात है, तो चाहे जौन टेट टपाट बोलत ही, चलो सास हो, कौनो बात नाई, हम महतारी तुल्य हो, बोल दियो तो कहूँ कटिना जाब हमरे लोग। लेकिन अम्मा तोहरे जब चार पान पतोह ही तो सबका बराबर जाने चाही तुहाँ। तब और का दादा, हई अंगुरिया काटो तो अतने पिराई, हई अंगुरिया काटो तो अतने पिराई। जेकरे 6 से 7 रहे, 7 से 10 रहे, तो अतने मोहा, एक पतोह रहे तो अतने मोहा। वही में छाँटे बीने ना कि केका मोहाई केका नाई। और का, हमरे लोग बम्बई में बैठे बैठे यह कुल सलाह करत रहन कि देखो कैसे अम्मा हमरे लोग छोड़ के गाँव चली आई तो कैसे नीक नीक बोलत ही खुश ही। हाँ, यो जो रहो तो हरदम लड़ाई। लड़ो, ओकर कौनो बात नाई है, चार थोपी मार दो सासू, हम महतरियो मारे ली आपन, उहो सह लेब हमरे लोग। लेकिन तो अम्मा हमरे लोग का यह कहना है कि जौन मेरा हमरे जिज्जी का करियो है, ऐसन अम्मा अब जान लो कि बड़ी बड़कवा हुआ और सबका बराबर जानो। और आज से अगर अम्मा बराबर नाई जनबू पाँचों छह जनी का, तो फिर ई जान लियो कि हाँ। का जान ले हो, का जान ले हो जुल्फाहा? यह देखा, भुलानी नाई, कही दिहू जुल्फाहा। अरे हे ललकी रहे दे रे, उमर होई गा है, अब ना मुहे लाग अम्मा के। अरे जिज्जी, अम्मा उहे मेर बतिया करत ही, यही कही गा है कि दूर का ढोल बहुत सुहावना होता है। हाँ, और लगे रहे तो पर्रा पर्रा सुनाई कनवम, और दूरवा से खूब मिठात है। या अम्मा, रिसही ना परो अन्हन के ऊपरा, बतिया सही है कि दूर का ढोल सुहावना होत है। जे लगे रहत है दिन रात, तेसे सब कचान रहत है, और तनिक जे दूरे रहत है, तेसे सब हितान रहत है। या लोग ऐसन बात नाई है। हाँ, बराबर जानी थे सबका हम। वकील तो तनिक बाहरे चली गए नहीं तो हम कहन चला पतुआ हुआ कुल हरात रही, करत रही, खात रही, बोली देत रहन, चार बात बारदासो करत रही, उलट के कबो कबो जवाबो कुल दे देत रही। और जहाँ गए ही तहाँ अपन सुखी रहा। हम जानत रहन कि यहीं कहूँ बम्बई में लिखाई तो ही नहीं कि जिंदगी भर वहीं रही हैं। तो हम कहन ला अपन कुल गए ही घर द्वार छोड़ के तो महतारी कमी ना महसूस होला, हाल चाल लिया करी, नीक से बोला करी। तो अम्मा हो, वहीं छाँटो बीनो ना, सबका बराबर जानो, सबका बराबर मोहाओ दादा। जेकरे पतोह रहा, ते कुल पतोहन का बराबर मानी जानी, जब तो पतोहिया उन्हें महतारी से मनी है। अरे गब्बरिनियो, तोहरे लोग घर सबके पतोहन का दिमाग नाई है। ये कुल दिमगवा खाली तन्हरन के है कि महतारी यस जो तन्हरे हम्मे जनबू, तो हम बिटिया से तन्हरन का जानब। बहुत ढसकही पतोह होत ही, सासु का कब्बो ना महतारी जानी और ना सासु कब्बो उन्हें बिटिया जानी। तो सबके घर आगत करबू? आज से कुल भौजी लोग का बराबर मानो मोहाओ और भौजी लोग तो हम महतारी जाने और जानत है यही उनके लोग। अरे तो अपने कोखिया से आपन बेटउवन पैदा करे है, वहीं जरिए से पतोहिया आही तो पतोहिया हमार दुश्मन नाई हुआ। हाँ, तो अम्मा, हमरे लोग तोहरे सेवा पानी में नाई कोनो कमी राखब, लेकिन सबका बराबर मानो जानो, इतने कह दो, हाँ, सबका बराबर मानब जानब, तो हमरे लोग चली खाना वाना खाई खुश होइके। चलू, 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 कुलिन का बराबर मानी था। 4 दिन का जिंदगी हमारी जाए के ऊपर चली जाए के कुछ साथे ना जाए, अपन कर्मों साथे जात है। चलू तन्हरे खाओ। चल, चल रे, हमारे मोटकी पतोहिया तो का सबले ढेर मोहाब, चिंता ना। हे अम्मा, काहे खाली जिज्जी भरक मोहाबू हमरे लोग का? हो देखो बाबू अम्मा, खाली जिज्जी भरक मोहाबू ददाई। इनु दुई अखिया ही चालू कई दही। ए यार, तोन्हरे का तो कौनो नाई कलिहरिया, ओका ढेर मोहाए लागन तो तोन्हन जर बुतानियो। तो ऐसा ना कहू ना कि हम मोटकी पतोहिया तो का सबले ढेर मोहाब, यही भौजी जो मुँह पर ऐसा कहा थियू, तो उनके लोग के खाली नाई, ई कह दो, "अरे हमार मोटकी पतोहिया, हम सबका बराबर जानब।" अरे हमार मोटकी पतोहिया जैसे तैं, वैसा वन्हरो हमरे लिए। हाँ, हाँ, अब यहाँ अम्मा पते बात की बढ़िया मजा का है। तोका तो सबले ढेर मोहाब चाहे जौन होत ही कुल संभारे है।